बाबू, का मारा था? धरे का। हे काट देइ ने, हे जवन सलेंसरवा लगा बाटे, ई कचड़ो निकल जाए। इही कचड़ा जमा था यही। हाँ, जमा रहे दे। इही कहीं ने, ई तो निकुरिये से काट लेबे, सही होई जाए। बाप, किस मारत है ये? किस मारता बा है, आग लग जाए खुले गैस ये तो। सही कहत हा। तू वहू पगलइ क्या? ई तो पागल निकरिन गए बा आईटीआई के। अच्छा बाबू, बिना माचिस से कैसे आग लागे बताओ तो, तो हम पागल एकदम हा, माचिस। ए। हाँ बाबू। आईटीआई कै ली है? बाबू, एकदम आईटीआई कंप्लीट बाटे है, अब लास्ट पेपर है अब की। अब तू मिस्त्री होइ जा बढ़िया वाला ना। एकदम बाबू, हम कुल सीख ले बाटी है। हाँ, कुल सीख ली ना है, तू यही टेंगारी ले, यही फरुहा में बेंट बा, ये बेंट लगाई दे। बेंटवा का लगाओगे हमें? हाँ, एमे लगाई दे, तो हम जान ले तू मिस्त्री होइ जाबा, हम आवत भैंसी कोड़ डाबे आवत ही। बाबू, ये हमरे बाएं हाथ खेल है ये। बाएं दायां कुल लगाओ, लेकिन बेंट सही से लगाई दिए बस। ठीक बाबू, जा हम लगाई देते हैं, जा। हम आवत ही अब भाई। जा, जा। अब बाबू कह गए हन भाई, लगावे पड़बे करे। ऐसा शुरू हुआ, हिलत ना आई बे। अब छांटे देखिए। कितना छाटत है, हिलत ना आई बाटे केस। हिल। का हो, लगाई दिए? बाबू छाटत बाटे, लेकिन हिलत नाई बाटे एमे बेलिए में। कहाँ छाटे पगला? छाटे रहे हैं। कहाँ छाटे? ये तो ऐसे भी है। हैं? ये तो ऐसे भी है। देखावा देते हो का? देखा, ये देखा, छाट दे है ना? हाँ। ये देखा, या कहाँ हिलत बा? हाँ, तो एकदम पगला ही। का भा? ऐसे मिस्त्री बन बा। छाटत यहाँ रहा, डावत यहाँ सा। तब आज बाबू हम कहा थे क्या हिलत ना बाटे ये, ये छाटे या देखा हिलत बे। हाँ बाबू, हिल गया। हाँ बाबू, ऐसे बनबा मिस्त्री। तो तब हाथ पढ़ाई कुल डांट चली गई। बाबू, हम कहियो ना छाटत है ससुरवा, कहा थे कि हिलत ना बाटे है। हम ना पहुँचे तो भैया का छाट चुकोई देता, या हरस डौते। हाँ बाबू। हाँ बाबू, सहूर ना है तोहरे, अबे बनबा मिस्त्री तौने पे। ठीक बाबू, हम डाल देबे, जा। हाँ, बेहस डावा। जा। बन गया। हे पतोहिया, पतोहिया। का हुआ है बाबू, किस बुलाया है? रच के पानी लिया तो। ठीक है, लेके आओ। लावा, पियास बहुत तेज लाग गया। ला बाबू, पानी लाई दे। या जुरी में लेके आई अहू? तू ही तो मांगा रच के ले आवे के। अहू, अब लागत जैसे वो आईटीआई के है ना भाई, उल्टा बेंट लगावत रहा फरुहा में, वैसे उल्टे दिमाग के हुए हिन। पनिया पी ले, चुक जाता। आ, चुक जाए दे, हम पनिया पिए खातिर मांगे, लोटा में लेके आओ के तजुरी में लेके आई यहीं। तो कहा रीछ के लेके आओ, हम रीछ के लेके आए, बर्तन में नाहीं मांगा कि लोटा में लेके आओ पानी। अगर केहू आए कहे दुई दाना दे चबाई ले, त का दुई दाना गिन के देबू, ओका दे जात मजे के अजूरी भर। हाँ, तो और का, जब दुई दाना मांगी, दुई दाना दे जाए, जब ढेर के मांगी, ढेर के दे जाए। बाटू भाई, आधा दिमाग तो हूँ लागत बा। अबे होए आधा दिमाग, हाँ। बाबू, बोलत है। एक जने वैसे आईटीआई के आधा दिमाग के भाई हन। जयराम चाचा। जयराम, जयराम। तू जा, अच्छा घरे में जा। का रे, तोहरे लड़कियों ना आइन का? बाटेन तौ। बाटेन? हाँ। का रे, हमार मोटरसाइकिल बिगड़ी रही हुई, बनवाए के रहा, सुने हैं वो मोटर इंजीनियरिंग करे हैं। हाँ, और का, केस बटबे के हैं? हाँ, तो हमार बनवाए के रहा, बिगड़ गया है। के शर्ट उल्टा पहिने है, बटनी है, हरीस लगाए है, या? अरे, कंपनी ऐसे बनाए के दे रही। अच्छा, कंपनी उल्टा तोहार। कंपनिये उल्टा ना, मैं तो शर्टवा उल्टा बनवत हूँ कंपनिये। अच्छा, हम गोड़वा ऊपरा मुड़ नीचे के बनवत हई ना? हाँ, अब जानता जौन और उस कंपनी में कुछ सीधी बनवत है ना, वो उल्टी बनवे शुरू कर दे। का हम आपन नया प्रोडक्ट तैयार करब। तो बतावा का बात बा, गड़िया बिगड़ी के बा? हाँ, चला तो स्टार्ट उस्टार्ट ना होता है और ओकर लाइट फाइट ये ना लिपिर लिपिर करता है। अरे तो आईटीआई कीन हन, मोटर इंजीनियर कीन हन, जान ला तुरंत बनाई देही, देखत भरे में बनाई लेत हन। हाँ, भेज दिए उनका, बनाई देही। ठीक बा, चला हम भेज देत ही। हाँ, ना लिया जाई। ना, हे भाई, भेज देब, चला तुरंत ही जात हन। चला ठीक है, तुम जात भेज दिए। हाँ, जा, हम तुरंत भेजत ही। हाँ, अमर बहुत दिक्कत आई बा। अरे, कौनो दिक्कत ना भाई, नवा नवा आईटीआई कीन है, उनका कुल पता बा, नई गाड़ी के बारे में, पुरानी गाड़ी के बारे में सब जानते हैं। हाँ, ओकर जानते, गेरिया अगवा लगा, लेकिन पीछो कर जाए लगा धीरे धीरे वो। अरे, वो आगे जाए लगे, देखत रहा, जहाँ गए तो रही, देखे न गाड़ी, देखते भरे में पहचान जाए कौन खराबी बे। चला ठीक, तब जाते हैं। हाँ, जा, हम भेज देते हैं। हाँ, भेज दिए जरूर। ठीक बा। ओए बेटवा। हाँ बाबू। ऐसन करा ना। का हुआ है? आए रहन ओ जौन घोंचू है अपने बगलिए। हाँ, हाँ, जानते हैं घोंचू के। हाँ, उनकर मोटरसाइकिल खराब रही, आए रहन, कहन कि तोहार बेटवा आईटीआई किहे बा, मिस्त्री उस्त्री होइन गे बा। हम कहे, "हाँ, होइत गवई हन।" कहन, "मोटरसाइकिल के उधर दिक्कत चलावे में, दकेस कहत हन, पीछे गियर लगावत पीछे भागत है, आगे वाला पीछे लागत," दका दका उल्टा पुल्टा बताएन है। कहन कि वही बनवाए के रहा। हम कहे, "हाँ, बेटवा खूब सीखे बा, तुरंत जाए के बनाए दिए, देखत भरे में बनाई ले।" अरे बाबू, हमरे बाएं हाथ खेल आए, कहत है मोटरसाइकिल का हवाई जहाज बिगड़ जाए ससुर के, हम बनाए ले। हाँ, उहे मऊ सोचे, इतना बढ़िया मिस्त्री है, सब तबई आवत हन गाँव वाले पूछे। हाँ बाबू, हाँ, अरे बाबू, ई सब काम छोटा मोटा ना, अब तो हमें काम मिले ही लागे, आईटीआई के था भी नहीं के। और इतना का? पैसा खर्चा किए ना, तो हाँ, सारा पैसा हम निकाल देबी है, जान ली है। और का, निकलबा ना तो कुल बेकार चला जाए, इतना मेहनत से पैसा कमाए के तुम्हें पढ़ाए ही। हाँ, ठीक बाबू, हम जाते हैं, तब बनाई के आवत है उनका ना। हाँ, जा बनाई के आवा। हाँ। ए? का हुआ है? कहाँ जात है? जात ही, एक जने के मोटरसाइकिल बिगड़ी, बनावे जात ही है। हमका खातिर जलेबी ले आ। जलेबी? हाँ। पागल हउआ का, पैसा खर्चा करबू, जलेबी घरे बनाई ले। हमार खाए के मन कहत बा। खाए के मन कहत, घरे बनाई ले ना, बनाई खाऊ अपन। कैसे बनत, हम तो जनबो नाहीं करी। अब इनका पता ही नहीं। देखा, सही बतावत हन, जाबू दुकान पे, वही खराब खराब चीज दे देही, पैसे लागे, खाए के बेराम हो जाबू। अरे बाबू, हम माछी उछी हागे रहत हिन। तब चिउटो फुटो मर रहत हन सिड़वा में ना। तब का? अगर अपने घरे बनाई, एकदम शुद्ध रहे। अब इनका तरीका नहीं पता, सुना तो बतावत ही है। हाँ, बतावा। और हाँ, जलेबी बनावत हम देखे बाटे कैसे बनावत हैं। सबसे पहले ना कच्ची आलू ले लहू, ओका जौन है मिक्सर में पीस लहू, पीसे के बाद एकदम चटनी बना लहू, ओकरे बाद ना एक रुमाल ले लहू, रुमाल, रुमालिए ना इसे बीचों में होल कर लहू, अब वही में आलू जौन काटे रहबू ना, मिक्सर चटनी बना रहबू, वही डाल के ऐसे से छान लहू। और कितना छान जानता हो? कितना में? जौन अपन बैटरो बाटे, बैटर वाला पानी निकाल लहू, वही में छाना जात है, वही बैटर वाला पानी बाबू छानत है। हाँ, तबई रे खट्टा लागत है। हाँ, और बैटर के पानी में छान लहू, ओकरे बाद जब निकाल दहू ना, जौन हौद वाला पानी नहीं निकलत भैंसी के वाला, वही में ढाई के ना सिड़वा में डाल दहू, सीड़ा ओका कहा जात है, तब पियर पियर तहार जलेबी बन जाए। फर्स्ट क्लास एक नंबर जलेबी होए बाबू, खाऊ मजा आए। गेंदा है ना? इनका कुछ पता ही नहीं, देख लिया। सिड़वा में नमक डाई जात है, तब गेंधात नाई। सही कहता बाबू। और का, देखा, भैंसियन खात हौदवा में कितनी मोट मोट भैंस होइ जात है। तब मोटाई के एकदम भैंस पली रहत है। हाँ, सही कहता है। अब ऐसे तू अपन जलेबी छान लहू। हाँ। ठीक है, संझक चला आई तो बताई दी, वैसे वैसे छान ले फिर। अब बताई दे, तू छान उनका अपन खात रहो, हमारे से खाते रखे रहो, ठीक बा? हम जात ही है। ठीक बाबू, जात ही है। हाँ, चला। हाँ। चला, ई जौन हमार बेटवा बा ना, जौन तरीके बतावत, इस जलेबी बनत ना, हमका लागत ई उल्टे पुल्टा कुल काम करे का। आ जिनका जलेबी खाए तो वही पगलाई जाए। जा जौन करही अपन भोगही, हमें का पढ़ाए दी नहीं, अपन करही। का हो भैया घोंचू? हाँ, बताओ भैया, आइए। हमरे घरे गए रहा का तू? हाँ यार, तोरे घरे गए रहे। का भव गाड़ी में? कहा तो यार, गाड़ी हमारी स्टार्ट नहीं, पता नहीं काहे होता है। स्टार्ट कहा था, अब्बे उड़े लागे तहार गाड़ी। बहुत सही जगह गा रहा, तू ये जान ला। ना, एका उड़ाऊ ना जनता है, एका जमीन में चले के बस। अरे, जमीन में चले, मतलब चले लागे तहार गाड़ी। हाँ, रुका। हाँ, एका कहा ना? रुका, पहले देख ले। हाँ, देख लिए, चालू उलू करके देख ला अपन। अरे, कौनो दिक्कत ना है यार, तू हम कहा था ही ना, इतना ज्यादा पैसा खर्च करा दे अपने आईटीआई में ना, कुछ पूछा जिन। और सबसे नंबर एक रहे हम पूरे क्लास भरे में। तबे तोहरे ये हम गवाही करे देखे, तू 100-200 गाड़ी बनाई दे रहा ना, ये भी तो तहार नाव रहा, तब हम तोहरे ये गए हैं। सब देखा भाई, टकाटक तहार काम होए। जल्दी करा। बस। गिरियो ये सही मानना? एकदम सही बे, स्टार्ट करा अब। हाँ? स्टार्ट करा यार, सब बाएं हाथ खेला है मेरे। क्या रहा, बतावत है। चालू हो जाए, एक किक में चालू होए। अब चला। अरे राजू। नहीं होत बा? कहाँ हमसे होता है? ये बनाया तू, तू चालू करा ना। सुरवा का यार, पलक उलक तो छटकाए देहे है, पलकवा छटकाए के बाद चालू ही होत है। एका लगाया है, मुँह हिलाए बाटे, कैसे चालू होए? ओका लगाना चालू होता है? तब का, उल्टा सीधा काम करत हाथ बिगड़े ना रहे गाड़ी तहार। ए भाई, ये कैसी गाड़ी बनवावत है? अरे मिस्त्री, इनका जानतू ना, आईटीआई करे हैं ने। जानता है? हाँ। हमें इससे लागत बाटे तोहरे टंकी में कचरा जम गई बा। कचरा जम गई? हाँ। लेकिन राजू यार, तू चबिये लगाए ना यहाँ भाई ने। अरे चबिये ना लगाए बाटा है, तो बताया है यही ना अलावा। ला पकड़ा, हमें का मालूम है, हम कुछ ए भाई, ये ऐसी गाड़ी वाड़ी जिन बनवावे, गाड़ी नपोर देही है। ए, कैसे तू जानता हूँ नपोर दे भाई गाड़ी? बहुत ज्यादा जानता हूँ है। और का, तोसे ज्यादा जानता है। नहीं, तू बड़की मिस्त्री हू है। अरे, ये मोटर मैकेनिक है ना, का बनाई दे यहाँ पे धुरिया सा जिन। सेल्फ दाबा। हाँ? सेल्फ दाबा। हैं? रुका यार, हटा पनौती यार, उतरो पहले गाड़ी पर से। ला, ला, ला। गाड़ी छोड़ जा। एकदम पनौती हाथ गए, हे पकड़ा, हमारा हथियार पकड़ा। लावा। टंकी में कचड़ा जमा बाटे, टंकी काटे के पड़े, हटा। हाँ? टंकी काटे के पड़े यार, कचड़ा निकाले के पड़े। चले, नपोर देही तब पता चले। तू राजू यार पगला, ये का टंकी कटबत कैसे चले? कचड़वा कैसे निकले अब एका बतावा हम्मे? कचड़ा कैसे निकले? अंदर कैसे हाथ जाए बतावा? अंदर कैसे हाथ जाए? हाँ? या सब एकर बना मशीन एकर लगी पूरी। अरे, इतना पीतल के हमू तेल वाला पाइप जात है, हाथ ना जाए हमू। बड़का दिमाग लगावत है मिस्त्री भा। मिस्त्री भा, दुकानिया देखे यार, निकाल देथन कचड़ा उचड़ा कुल, तू यार काटत है एका। दुकानिया देखे हा कैसे निकालत है, कुछ पता बा तो है? नाहीं, तू रहा हमार गाड़ी बनू जानता कि नहीं आए? हट जा, टंकी काटे के पड़त यार। नाहीं, टंकी जिन काट तू यार, राजू कहाँ अपने मन करता है। कचड़ा कैसे निकले? नाहीं, कचड़ा तू रहा निकल गया तो सहूर बा नाहीं बनवे उनवे के। ये देखा, सहूर एक बात जिन करा, बिना मतलब गया बुलावे उतना दूरी। हम कितना गाड़ी बना के ठीक कर दे बाटी है, काट देता है, जाए वेल्डिंग कराए ली है। अच्छा। तब का, इतना काटब, और ओकरे बाद इतना काट के इतना निकाल देबे, हाथ डाल देबे, हाथ से जितना कचरा रहे निकाल फेंक देब, फेंक के बाद जाए वेल्डिंग कराए ली है। का रे बिट्टी? हम ना जानती, करा अपने मन के। नाहीं राजू, तू हमार कराइन कराए तू। अच्छा ठीक बा, तब इंजन काटे के पड़े, तार इंजन में कौनो खराबी होए, इंजन काट दे क्या? इंजन राजू हमार नाहीं खराब, तू सिर्फ चालू हमार नाहीं हो तो किक मार चालू करा बस। तो जब खराबी बा तब इतना चालू होता है, ये अब ओका काट देबे, अब सब सारा प्रॉब्लम अब बाहरे आ जाए। का जानता है, रिंग पिस्टन खराब हो बाटे, ये काटे के बाद ही निकले हो। नाहीं, तू हमार जिन काटे चला जाए, हम मारे लागब हम तोका, ठीक है? रुका यार। के सनका है यार? सनका का वही है यार, हमें काटे बस, फालतू बात ना है। ए, हे रहत गाड़ी काटे, हट जा। अब हाथ हम मारे लेगा, हमार मूड खराब करबा तो। मतलब ना बनवाऊबा? ना, ना बनवाऊब, चला। ठीक, पैसा निकाला। कितना पैसे? जब इतना है, तो खोले वाले है, है हिसाबी, अलग पलग कुल छटकाए है, इतना कुल काम के बाटे, ओकर पैसा चाहिए। हमारे से जोड़ जैसे खोले है। हम जोड़ित ना है, हमार काम है पैसा दे बस, फालतू बात ना है। का बोला था? सब सही बे, ई हारन है, हिलावा। इतना धीरे हारन बाजत रहा पहले। देखा, हमार गाड़ी बनी ने, पैसे वैसे मिले ना। हमार रिंच पाना था, पैसे निकाला। पैसे ना मिले का, हमार गाड़ी बनी ना मिले, कौनो कीमत चला जाना तो मारो नहीं लागे बे हम। यार बाबू, हमारे वहाँ मारे लगे, कहीं पैसे वैसे को कमाना है, गाहा बनावे मिस्त्रियाना कराई। मिस्त्रियाना का को बनाया कुछ हमार? सहूर बा ना, चाबी लगाया ना, बताओ तो पहले चालू करे लिया गए। आइए हैं। जानता है, अच्छा रुको, जा, जा, रुको, टंकी तहार और इंजन ना काटब। तहार जौन चाबी वाला लाक बाटे ने, एका तोड़े के पड़े। तोड़े के पड़े? ई चाबी एमे हिलत ना आई है। अखिए तहार चोन्हरा, ये का देखा ना हिले चाबी के ये? तो यार, काहे भुकवावत है भैया? बिट्टी लाठी लेके तो, ऐसे ना मानी ही। पैसो दे भैया, अच्छा महाराज जी, हम जाते हैं। पैसे ना मिले, कहाँ से भाग जाए अब यहाँ से? बना ना ससुर ना दे, आई है ना, पैसे ले। ठीक बे, जात ही, रोबा जी, नाजुक बात आया जी, हमारे ही है। हाँ ना, भाग जाए। भाग जा हियाँ से, भागा। ससुर जौन हमार बना रहा है, उहो बिगाड़ चला गया। कुसारे के मालूम वालूम नाहीं रहा, चाबी लगाए नाहीं रहा है, पहले न चालू कर, टंकी काटे आए रहे हैं। अबे ने तुहिन का भाई, यही से गोजाई लागा भाई हन। बोला हाँ भाई, ये का भा, किस बड़ा गरमात आ तुसे? अरे राजू, जानता हमार गाड़ी बिगड़ी, स्टार्ट नाहीं होत रही। हाँ। वो चभुकना के बुलाए रहे। अरे, ओका सारे पगला के बुलाए रहा। वो हमारे साथे आईटीआई करत रहा ना, दुई बार फेल होइ रहा। अच्छा। हाँ, ओकरे कुछ ना आवत, रुका हम तहार गाड़ी बनाइ देते ही, देखा। अरे वो राजू, हमार का टंकी काट के निकाले के पर जानता है, तब इनमें कचड़ा कुल जमी के बाटे। अरे ओकरे पगले कुछ ना आवत। हाँ भाई, बनवा यार। अबे आई हन मिस्त्री करे यो, ओ अरे ई पलको लोगो के निकाले तोहार? आ? पलकवा लोगो के निकाले बा? अरे उहे निकाल के काहे बे, एका निकाल, एका लगाया तू, एका निकाल तो चालू होए। अरे उ पागल है सरवा, ओकरे कुछ आवत नाहीं। चालू करा भैया। स्टार्ट करते, देखा। हाँ। तो बतावत ही। अरे यार। हाँ, देखा? हाँ, राजू। वही है। हाँ, यार। ए, का कहत है ना, हम आईटीआई करे हम। अच्छा, तू साथो पढ़त रहा, का करे? और का, उ सर पागल है, ओकर कुछ ना आवत। एक दाएं ओकर गुरुजी कहन जा पानी लेके आवा, हाँ। वो लेके आके पेट्रोल दे देस गुरुजी की। अरे, सब वैज्ञानिक सर बनत रहा तो तब तो। हाँ, वो कहा गुरुजी पी ले हैं तो उड़े, गाड़ी नहीं तो उड़े लगी ही। अरे, तू हम कहा तोहार गाड़ी उड़े लगे बनाई देबे तू। हम कहे, भाई, हमार उड़ाऊ उड़ाऊ जिन जमीन में हमार चले बेस। अरे, उ पागल को बुलाया जिन, ठीक है, जात ही हम, हाँ। हाँ, ठीक है। हाँ। चला, तोका अब काम वाम लागे, हमार गाड़ी उड़ी बिगड़े ना, तुहन बुलाओ, ठीक है? हम गैरेज खोले वाला है जल्दी ये। चला, खोला भाई, उद्घाटन में बुला लिया, लेकिन हम मैं। उद्घाटन में ना बुलाओ, गाड़ी लेके आओ, बनवाओ, पैसे से लेब तो फ्री में बना जात है, बता देते हैं तो कैसे, ई डेमो है एक ठे। चला, ठीक है। हाँ, जात ही। हाँ। आ, यह नौका बोला रहन बनवाई खातिर, ना पोरे खातिर। का बाबू? हाँ, ठीक त बा। का भा बना उनकर गड़िया? बाबू जानता है, उनकर गड़िया बनावे चाहत रहे हम, लेकिन वो ससुर बनवबे नाहीं कहेन हमसे। केस चाहत रहा नाहीं बनवाएन? अरे अब बतावा, उनकर गाड़ी स्टार्ट नाहीं होत बाटे, हम प्लग निकाल देहे, तबो हाँ। नाहीं स्टार्ट भा। ओकरे बाद हम दिमाग लगा ले, इनके टंकी में कचड़ा का बाटे है। हम कहे टंकी काटे के पड़े, काट के तबे कचड़ा निकाले। बतावा, ओइसे कचड़ा कैसे निकल जाए टंकी में से? तो सही में पागल है। का भा? टंकी काट ना, जे टंकी खोल निकर जात हो, कचड़वा निकर जात है। नीचे से खोला जात है बाबू? और का, प्लगवा ओकर निकार देबा त गाड़ी कबहूँ चालू है, प्लग लगाए के चालू कइ जात है, तो एकदम पगलई है का? अब बाबू, हम तो वही जानत रहे, हम सोची काट के निकाल देबे, लपस निकल जाए। हाँ, बहुत बड़ी बुद्धि लगावत तू। हमका लागत, तू ई बतावा सही से, पास रहा आईटीआई में कि नाहीं? बाबू, हम पास रहे, एकदम फर्स्ट डिवीजन पास रहे हैं। नाहीं, मार्कशीट लाओ, दिखावा, हमरे विश्वास नाहीं। अगर तू पास होता, तोहरे इतना बैल बुद्धि थोड़ा रहत। बाबू, मार्कशीट हमार ना मूस खाइ लेइ, ऑनलाइन देखावत है बस। ऑनलाइन ना, मूस नाहीं खाए बा, तू मूर्ख बनावत है। सही से बतावा, पास रहा कि फेल रहा? बाबू, तू मारबा ना हम्मै? ना बताओ तो देखा, सोटा वाला लेके बैठे ही। बाबू, मारा जिन जानता है। बाबू, हम एकदम ना एक्कौ नंबर नाहीं पाए, एकदम जीरो जीरो रहे है, फेल होइ गए रहे है। हाँ। तोसे जानता है, हम जानता था तू मारबा, ई बिना तोसे जो ना बताए नाहीं हम। तोसे हम बता दे हम पास ही है, और तू मार्कशीट देखबे नाहीं किहे, वही जानता ही रहा पास बाटेन। बाबू, हम सबसे रद्दी फेल भए, ओइसन ना पूरी दुनिया में के फेल ना भई, इतना कम नंबर हमें मिला रहा है। तबे तो ऐसन कमवे करता है, सारा काम तोहार उल्टा बा। बाबू, पहली बात जब सवालवा आई ना, हमें एको सवालवा चोन्हरा नाहीं है, हम समझी नाहीं पाए हैं, तो जितना प्रश्नवा रहे ना, वो प्रश्नवा ना हम उत्तर वाले कॉपी में उतार दे रहे, उतार के दे दे हैं। हम सोचे मास्टर चूती ही जाँच दे, हम पास हो जाबे, लेकिन उन्हन बाबू लागत ध्यान से पढ़े रहे ने। ऐसे सब चूतिए हैं, बतावत है, पढ़ावत हैं चूतिए हैं, तू चूतिए रहन, पढ़े नाहीं रहे। ए सुना, ई गैस जलत ना, एकर जलावा, कैसे जले? बना नाहीं तोहार अबे जलेबिया? सबेरे से उसे लखात ही, अब आवै त अब बतावै, अब जलावै तब बनाई। एक अब हम 1 मिनट बाबू बनाई देबै। कैसे बनाऊ बताओ तो? बाबू, ई जानता हूँ, एमे कचरा निकलत नाहीं बाटे। अब देखा हम कैसे निकाल देते कचरा। रुक, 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 रुक। बाबू, ऐसे अब्बे मारब ढक्क से ना, ऐसे फक्क से कचरो निकले ऊपरा। तो ये पागल, अब भक्क निकले, आग लग गया, सब ही जहीं मर। तोहरे कुछ आवत है खाली। बाबू, बनावत है का मारत है? ऐसे बनाइए। अरे, कचरो कैसे निकले बताओ तो, हन बतावा। कचरा जब ऐसे, ये हथौड़िया से मारब है, ये रिंची है कि ना, ऐसे घप से मारे, जहाँ घप से ऐसे निकले कचरा। नाहीं भाई, डंडोस, ई डंडोस में घप से मारी, इनका दिमाग को लप्पस काम करे ले आ गए। मारा, अरे ये सही से काटे ना, तब निकल जाए। अब वही सही बताए। हाँ, अब वही। अरे बाबू, का मारा था? अरे का? हे काट देइने, हे जवन सलेंसरवा लगा बाटे, ये कचरो निकल जाए। इही कचरा जमा था यही। हाँ, जमा रहे दे। इही कहिने, ये तो निकुरिये से काट लेबे, सही होई। का बाप केस मारे था ये ना? केस मारता बा है, आग लग जाए खुले गैस ये तो। सही कहा था, हाँ। तू वहू पगलई क्या? ये तो पागल निकरिन गए बा आईटीआई के। अच्छा बाबू, बिना माचिस से कैसे आग लागे बताओ तो, हन तो हम पागल एकदम है। माचिस जब तक जलाउब ना तब तक आग ना लागे। हाँ, इतना तोहरे बुद्धि बढ़बे की, लेकिन जब कट गया गैस ये कह निकरे तो ये मुँह में कुछ घुस जाए। अरे मोरे राम, तब तो पता, बता, हाँ। सुनो कुल झाँस उठे। कुछ नहीं बाबू, कुछ नहीं पता। हम आईटीआई के बाटी भले फेल है बाबू ना, हाँ। लेकिन हम प्रैक्टिकल ना पास ही है। प्रैक्टिकल पास है ना? हाँ। अब तू इस निकल ला, जाके तो कमा धमा। निकरा, निकरा, अब तू बहुत काम कर कहाँ आईटीआई। जाए बाबू? चाहे जहाँ जा। अच्छा बाबू, इनका जहाँ भेजत आहू, पगलाई दिखाई, तब का करबा? अपन भोगही, हम रहबो, अपन देखही, पगलाई करही, मरही, जे जे करे काम करबा। तू कुछ दिन न करा, जाके डब्बा डिब्बी, लोहा, प्लास्टिक, ई सब बेचा। मतलब कबाड़ी वाला बन जाई हम? इहे कुल करबा तो हमें कोनो दिक्कत ना, चाहे जवन बोतल शीशी पाऊ, अपन बिना बोरा में भरल ले जाए, बेच के आवा। हाँ। तो बाबू, हम आईटीआई के बाटी, हमरे साथे लड़के देखी, बेइज्जती होइ जाए हमार। सब बता दिए, हम फेल रहे, एको नंबर नाहीं पाए रहे, कोनो बेइज्जती नहीं होई, निकरा तू अब, चला। जा, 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 जा। जल्दी, जा, निकरा, निकरा, निकरा। जा, जा। निकरा। यही सहुरे आईटीआई कह के आई हन, देख लिहू। ये वही में करहीन है, दोनों परनिये वैसे हन। जाए दे अपन कमाए धमाए, अब घरे हैं तो फिर मारब।